आए रे दादा, बना रहा बच्चा हमार, कब आयो? तोका भगवान नीक नीक रखे, बच्चा बिछौना ते पलटि लेतो, बैठ जातो लल्लू हमार, हाँ, बैठ जाओ, बैठ जाओ बच्चा हमार। और सबे ठीक ठाक है? घर के हाल चाल बताओ, सबे मजा में है? हाँ, सब बढ़िया। और भैया हमार ठीक है? हाँ, बप्पो ठीक। हाँ, देखो भैया, ये क्या है, मोटरसाइकिल ठाड़ के। बेटा, ये रमेश सन ऑफ शेष नारायण का घर है? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, उनके यहाँ एक कागज आया है। अच्छा, अच्छा, अच्छा। हम पोस्टमैन हैं। अच्छा, अच्छा। हाँ, तो ले लीजिए। वो फाड़ के फेंक तो नहीं देंगे? अरे नाहीं, हमरे मने मतलब हम फाड़, लड़का है। दे दें इनको। हाँ, हाँ, दइ दीन जाए। अरे, हमरे भाई का लड़िका है, भतीजा है हमार, कहाँ फारी बहाए? ठीक है, दे देते हैं इनको। और आप एक सिग्नेचर कर दीजिए। हाँ, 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 बिल्कुल। ठीक। ठीक है, नमस्ते। लाओ बच्चा हमार, देखो का आवा है। देख लो, कहूँ हमरे भैया के कहूँ के नौकरी कागज तो ना आइगा। हाँ, जल्दी खोलो बच्चा हमार, पढ़ के तो सुनाओ। अरे बुआ, हाँ। अरे उनका लोको पायलट में चयन होइगा है भाई, हुआँ से बुलावा आवा है। हाँ, और ये दादा लियो मुँहमा सबके खपरी लाग गए, हमरे भैया के नौकरी लाग गए। हाँ, रेलवे में होइगे हमार भैया, सबे खूब मजाक उड़ाई ज्यादा, हमरे महारानी सुन लीन, हमरे भैया के हमरे नौकरी लाग गए। ए हमार बच्चा, एक काम करो, जाओ जल्दी से 2 किलो लड्डू लेके आओ और भैया कहूँ दुकानी ठान उनका बुलाए लाओ, बुलाए लाओ, उनसे बताओ, अब हमार भैया मारे खुशी के झूम उठी हैं। हाय दादा, बुलाए लाओ भैया के हमरे, और लड्डू लेके जल्दी आओ, सबका खवाइब हम, बुलाए बुलाए खवाइब, काहे ना खवाइब दादा रे दादा, हमका दिन याद है। अब्बे हम आइत है, इका लियो सुरक्षित रखा जाए। खुश रहो, कब आओ तुम? अरे हम अब्बे आन हैं। चलो, आपका बुलावा आवा है गोरखपुर से, आपकी नौकरी लग गई। सही यार? हाँ। अरे यार, मजा आएगा यार। बैठो यार, बैठो, जल्दी बैठो, जल्दी बैठो। जय हो माता जी, माता जी सुन ली यार। हाँ, हमार बच्चा, जल्दी से तू आपन कपड़ा लत्ता धइ लियो बैग मा, जल्दी से तैयार होइ जाओ। हाँ, हम सबका बुला के लड्डू पानी तब तक देइत है। ए भैया विकास, तो ये बड़के दादा क बुलाओ, उनका लड्डू खवाओ पहिले। अरे दादा, लियो, आवा, आवा, अरे भैया, ये सब कौने खुशी में हो मुन्ना? अरे रमेश भैया के नौकरी लाग गए दादा। अच्छा, तो ठीक बा, लाग गए नौकरी, लेकिन भैया लड्डू उड्डू हम बहुत कम खाई थे, शुगर मरीज है। अरे नहीं, आज तो लेहन के पड़ी। अरे मुन्ना, कहिया आयो तू? अरे हम आए ना जाए आए। तो यह लड्डू खवावे खातिर आवे है मुन्ना। अरे ठीक है, नौकरी लाग गए है, लेकिन खाए तो पड़ी। हाँ। हाँ, ये खाए पड़ी। अरे बच्चा जबरदस्ती किया हो, भगवान करे। हाँ। ऐसे मुँह मीठ करे सबका। और बढ़िया है? हाँ, बढ़िया है भैया। तो कहिया लाग गए नौकरी? अरे आजे तो आवा है। बहुत बढ़िया मुन्ना। कल सुबेरे जाए। हाँ, तो ठीक है भाई, लाग गा। बहुत बढ़िया। अब बैठा जाए। हमरे लड़का का का नहीं करम किहिन ये लोग। इनके सबके आशीर्वाद लाग गा, इनके सबके भाखा लाग गा। महारानी सुन लीन भैया के हमरे, खूब लड्डू खाओ। हाँ, यहू आवत है। ए भैया, इनहू का बुलाए लेओ, इनहू खवाओ, इनका दुइ तीन ठो इकट्ठे खवाओ, दुइ तीन ठो इकट्ठे खवाओ, ना खाए तो मुँह में खोस के खवाओ। दादा, पाँ लगी। भैया जी हो, भैया जी हो, भैया जी। लीन जाए, लड्डू खावा जाए। हाँ, वहाँ खाए घर तो रहिबे किहे हैं हो। सुनो, हम तो ई जनता रहन। हाँ। वही दिन ये रिसियाए लागी, सरापे लागी, लेकिन हम ई जानत रहन कि नौकरिया तो लागिन जाई हो। अरे, सब आप लोगन की दुआएं हैं। हाँ, मुन्ना। आशीर्वाद है तुम्हार सबका। बस बड़े ऐसे। बुजुर्गन के। और भैया, तू कहिया आयो? अरे, हम आजे आन। अच्छा। हाँ, लीन जाए। तो खा ले था बच्चा लड्डू। हाँ। इन्हीं सबके आशीर्वाद है, कोई कहित नहीं चाहे। बहुत बढ़िया। बड़े नीक हैं, बहुत आशीर्वाद दिहिन लड़का हमरे। हाँ। सब मेर आशीर्वाद दिहिन, हमार भैया जानत है कौन कौन मेर आशीर्वाद सुनी। खाए खाए। हम दो डिब्बा। बस रहा दो भैया। अरे, खाओ दादा, जाने हो, उड़ा जाओ। वो बच्चा, आप सबका खातिर रख ले, गाँव बहुत बड़ा गाँव है। अरे, 5 किलो मिठाई आई है, उड़ाओ। हाँ। आओ का? अरे, तो खा ले मुन्ना, नौकरी तो लड़का पाए गवा। अब या के खुशी में लड्डू ना खाब तो का खाब हो? बिल्कुल, बिल्कुल। इधर बस मुन्ना, बस। यहू में लाग है। नहीं, अब उड़ा, इनका भैया का दे। अरे नहीं, दीन जाए, लीन जाए, खावा जाए। नहीं, मीठा कम खाई दे, लेकिन बीमार हो जा मुन्ना। नहीं, वो तो हमका पता है कि शुगर है। एक जने आवत है, देखो डंडा उंडा लिए आवत है, इनहू न छोड़े। हाँ, कहिया कनौलाल। अब चले आना, बेशर्मी में आइबे नाहीं रहन। क्या हो भैया तू? बाबा, राम राम। भैया जी हो, कहबे तो कहबो कि कनौलाल गलत कहत हैं, लेकिन सुना है बहुत शराबी नीके लागे तोहारी है। हमार बुआ लागे बाबा? तोहरे बुआ के हाल बताई, सुन लियो। हाँ। तोहार बुआ सुना परौन रहो बहुत शराबीन। अरे तो यू आपसी मामला है। लेकिन हमार तब्बो यहका मन पर नाहीं लिहन, हमार नाव कनौलाल है, हम चले आए, सुना लड़का के नौकरी लाग गए। हाँ, लाग तो गए आप लोगन के आशीर्वाद से। तो ये कौन मेर लाग गए? अरे लाग गए, मेहनत किहिन, पढ़िन लिखिन, आप लोगन के दुआएं रही, आशीर्वाद। हाँ, अब बात तू सही कहे मुन्ना, दुआ हमरे सबका रही तब्बे नौकरी पाई, से नहीं नौकरी पाए आसान नाहीं रहा। हाँ, खैर, आशीर्वादवा तो नाहीं रहा आसान, एका जान लियो, कनौलाल के भाका लाग जात है मुन्ना। हाँ, तो लड्डू खावा जाए बाबा। हे, लड्डू हम खाबे नाहीं है इनके यहाँ को। ये लड्डू काहे ना खाओ दादा, तोहरे सबके आशीर्वाद ला। फिर शराबी है हो, तोहरे बुआ बहुत शराबत थी मुन्ना। अरे, कोई बात नहीं बाबा, हाँ। लीन जा, लड्डू खावा जाए। ए भाई। खैर, आपसी मामला है, एक गाँव में रहा ए भाई, खाबे नाहीं है भाई, सही बताई थे कनौलाल, खाबे नाहीं है इनके यहाँ लड्डू। लड़का नौकरी पाएगा, हमका खुशी है। अरे, तो आपका खुशी है, तो आपका फिर दुई खाए के चाहिए। दुई? और का? लेकिन ए मुन्ना, हम दुई खाबे नाहीं है, हम तो अतरा खुश रहन कनौलाल कि हम सोचे ना हम खाब, अपने घरे लेके जाब लड्डू। अरे तो बिल्कुल आप खावा जाए, आपके घर के लिए बंधवा लेकिन एक बात जान लो, तोहरे बुआ भाई अतरा बोलत ही, अतरा यार शराबी नहीं सुना है बहुत, हमसे मनई बताइन। अरे नहीं, अब हमसे मनई बताइन, अब कनौलाल के मनई चारों तरफ फैला है। हमार नेटवर्क बहुत बड़ा है। तो लड्डू खाओ, अब की लड्डू खाओ, अगले साल भंडारा करब, तुका सबका पूड़ी खवाई, पनीर खवाई, हाँ, जवन मन होई तवन खाओ। ई नाहीं है कि कनौलाल कुछ जानत नाहीं है, पूरी बात जानित है, हमार आदमी पूरा गाँव में फैला है। आपका कोई झगड़ा लड़वावा होई, गलत बतावा होई, हाँ। जरूरी थोड़ो आप अपने कानन से सुने हो। तो लड़का ई कौना चीज में भा है? अरे लोको पायलट जौन ट्रेन चलत है, हाँ। वो ट्रेन जो चलावत है, वो मामा। चलो, हमरो सबके तीरथ व्रत कराई, लड़का नौकरी पाएगा है तो। अरे बिल्कुल, अब है नाहीं? हाँ, बिल्कुल। कहूँ जाए खोई तो कह दे, लड़का हमार नाती आए भैया, ये तो होइन गवा है अब। हाँ, और का? तो खाए ले। अरे बिल्कुल, आपका तो खाना है। ला मुन्ना, खाए ले फिर। देखत तो नाहीं है तोहरा बुआ। अरे हम कहीं देखते होइहैं तो का मना थोड़ो कह दे हैं। लियो और लीन जाए। भाई, एक बात जान लियो, कुछ कहा थी वहाँ। इनका चार ठो खवायो। कुछ कहा थी कि इनका चार ठो खवाओ, अब हम खाब ना भाई। अरे नहीं, सुना जाए, खावा जाए। अपने हाथ से निकाल लीन जाए, दुई, चार, छह, जे इच्छा हो निकाल लीन जाए। भाई, एक काम करो, डब्बा भाई दे दियो हो। अरे बिल्कुल, डिब्बा ले जाओ, आप लोगन की दुआओं से फिर आई जो है। एक चीज जान लियो, एक चीज जान लियो, कनौलाल कब्बो गलत नाहीं कहीं, ये फूले अस बाढ़े। अब बिल्कुल आप हाँ, हम आशीर्वाद देइत है, लेकिन एक काम करो, आओ ना ये लड्डुआ। हाँ, हाँ, हम कहे ना होई तो मंगवा दीन जाए तो यार। मंगवा लियो तू सब, अब कनौलाल चले मुन्ना। ठीक है, होगा। ये हमरा भरा का अकेला है, लेकिन अब अरे बिल्कुल, अब है ना? खावा जाए, बिल्कुल। और नात हमारा है भाई, भाई, तू तो नात बात आओ, तू कब्बो का लइहो मुहारे दुआरे, लेकिन कनौलाल हमेशा रही हैं। तोरे बुआ के दवाई पानी लावे कोई के लाई, हमरे घर के लड़के लई हैं, एक इशारा करिए तो ऐसा ले आई लड़का लोको का बा है? लोको पायलट जौन ट्रेन चलावत है। ट्रेन चलावत है? ट्रेन चलावत। ये तो बहुत बढ़िया है। अब देखो बात कनौलाल, अब समझ गए पूरी बात मुन्ना। हाँ। अब चले कनौलाल। ठीक है दादा। चले कनौलाल। अम्मा जाइत है। जाओ हमार बच्चा। हाँ, जाओ, जाओ, जाओ। और ठीक से रहो, कोई से कुछ झगड़ा बवाल ना किहो। और पहुँच के हम फोन करबे। और ठीक से जाओ बच्चा हमार, हमका फोन कर दियो। वो टिफिनिया नहीं रख ली? हाँ, टिफिन रख लिया ना, टिफिन रख लिया ना। और ठीक ठाक से रहो, और गाँव में कोई से झगड़ा उगड़ा नहीं किहो, हैं? सबके बाबा दादा के सबके आशीर्वाद है, आज माता जी सुन लिहिन, नौकरी आ गए। कल हम आपका फोन करबे, पहुँच जाबे, फिर बात अरे करबे। हम कोही से ना लड़ब, कोही से ना झगड़ा करब। अरे जौन लड़े झगड़े के रहा, अब तो भगवान दिन सुन लिहिन, अब तो नौकरी चाकरी तोहार लाग गए, अब हम लड़ब झड़ब काहे? अब तो मनई वैसे उपास करे लगी हैं। हाँ, अब तो वैसे उपास करे लगी हैं बच्चा। तो जाओ ठीक ठाक से। भैया विकास, जाओ छोड़ के आओ। हाँ, हमरे भैया छोड़ आओ। आओ भैया, जल्दी बैठो, आओ। जाइत है अम्मा। चलो ठीक है, सबका देखे रहो। चली? हाँ, ठीक। जाओ, जाओ हमार बच्चा, जाओ।